ये देखिए भैया, बरसात का मौसम है, घरेलू एकदम अपनाए हुए हैं हमारे चाचा जी हैं। और देखेंगे भैया, बोरिया वोरिया लादे हुए हैं। अरे बोरिया नहीं, बोरिया का छाता बना दिए हैं। ये अपना घरेलू अपनाए हैं। अब बरसात का मौसम कैसे लग रहा है आपको? हाँ? ठीक है। हाँ, और का हाल बा? ठंडा मौसम है। का? सुहाना ठंडा मौसम। हाँ, अब इसमें क्या करने का मन करता है? बाजार घूमने। बाजार? हाँ। अब एक महीना भैंस चराओ तो भी आना। तो अब कहाँ जवइया? बाजार की तरफ। अच्छा, बाजार में मजा लेता, टिकिया समोसा खवइया है बरसात में। और या मोर ओर बोलत है। भैया, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है भैया। हमरे चच्चा जी देखत हा, घरेलू अपनाए हैं, अपन जवानी भीगे से बचावत हैं भैया। देखत हा, नया नया मॉडल है। और चच्चा, का हाल बा? का भा, गुस्सान हा चच्चा? हाँ चच्चा। भैंस लड़ा जा। भैंस चरावत ही भैया, हम गाँव के हई लइका और गोरू खोले बाड़ेन। अब चच्चा जी देखत हा, भौकाल मचाए हैं, देखत हा कैसे बाटे। ठंडा मौसम हा, मुर्गा सुर्गा बनवउबा कि नाय कि पकौड़ी बनवउबा शाकाहारी? हाँ? कुछ आज न बने बिहान। का बने बिहान? सहिंदा बने। इस समय पूड़ी उड़ी ना आवती है ठंडा मौसम के। चलो पूड़ी खाओ। कौनी जगह? भदौरे में बा। भदौरे में भैया पूड़ी है? का बा है? का परा है? अयोध्या मामा का। हैं? आवत है भैया, हमार भैंसी भाग जाती हैं, बड़ी डाइन भैंस बाटे हैं। हम भैया छाता ले आइल बानी, हम छाता लगौले बानी। हाँ चाचा हमार वो अपना यहाँ घरेलू वाला देखत हा, पुराने जमाना के आए ना, सब पहले ऐसन लाए ले बोरिया उ करत रहे हैं। सोचा भैया, अब जमाना बदल गइल बा, नया नया मॉडल आ गइल बा, लेकिन हमरे चच्चा जी पुराने जमाना का अजमावत हैं। और सब आज के जमाना में देखा, सब नया नया चीज देखा चाहत हैं, एकदम चिकना चिकना चीज। सोचे के बात यह भैया, जब चिकना चिकना चीज देखे के मिलत है, त कहाँ पुराने जमाना के याद आवे भैया, ना? सही कहते कि ना है? उनके सिर्फ लड़ाई तो घूमत है ये बात। के कहे? अरे भैया, हमार भैंसिया लड़े वाली है, जाई देखी भागी। भैया, नेक्स्ट वीडियो मिलत ही, हमार डंडवा कहाँ बा?